हाँ, करेजा कुल एकदम ठीके ठाक बा। हाँ, का करी यार, ठंडी ऐसे बिना तोहरे काटे के पड़ता। नाही यार, उनकर फोन ओन नाही आए रहा, तू बाया ना का, उनकर कौन काम बा? हाँ। आई देखा कैसे भतारन से बतियाता लुकी लुकी। जे देखे का कहे, मारा तहिन नाक कटाए के धइन आवत हइन हमार। अरे राम राम, हे बूढ़ा हइन कचर कचर फाने अहिन, भा सबेरे इनकर नेवधा स्टार्ट होइ जात है। अरे का भा, उहे खिचड़ी नाई आए हमरे घरे से, इही बिदा बौरान बा बुढ़िया। तब मना कहत ना, एक बोरिया माटी भर के लिया, एकरे मुड़वा बहाए दे। हाँ, बौराई गई बाटे बहुत ज्यादा ही। तब भा सबेर कचकच कचकच फाने अहिन कि तोहरे हियाँ से ई नाई आए, ऊ नाई आए। अभी कुल पुराने जमाना के इनकर सबके रीति रिवाज चलत है खिचड़ी खुचड़ा का। हाँ, कहाँ हम सब आजकल के हमरे सब कोरी खिचड़ी मनावत है। तब ई बुढ़िया समझत नाई न, गाँव भर जाए कह देब हमरे पतोह के हियाँ खिचड़ी नाई आई। ए, बच गई है ये बियाह कइ के की। तोहसी करे होई त हमहू दुबई रहित आराम से। तब इनकर बेटवा हन फौज में, मेहरारू बा मौज में। अई रुका त ऐसे निपट ले, तब तोहसे बतियाई। खिकी खिकी कह के बतियाता इन भतारन से, न साड़ी पहने के न कुछ। ई दू टूका के कन्नी का चीर बाती पहिन पहिन घूमत अहिन है। नैहरे वाले ने इनकर मारन हमें बझाए के धई नायन है। ऐसन पतोह मिल गई बा कि कौनो काम के ना, खाली दिन और रात उहे फोन चलावत बस। खिचड़ी भेजे के ना कुछ, खिचड़ी रहा घरे से कुछ नाई आए। उहे नोट भेज दे हैं, नोट खाए मनई, उहे नोटे कह दे खाए तब इनकर बिटिया। हाँ, चल लाग धई ना होते, नहीं रखा तो तोहे फोन करत है। ठीक, ठीक, 2 मिनट। कैसन रे बुढ़िया ते बरबरात है, भस बेर ना तोहार चालू बर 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 बर। जिए उए देबू कि नाय हमें? ऐसे नाय सास पतोह बदनाम है इन्हें। तोरी के ना अगर सास मिल जाए ना पतोह के जियब दुसुआर होइ जाए। खिचड़ी भेजे के ना कुछ, खिचड़ी रहा घरे से कुछ नाई आए। अरे त का करी, हमरे हियाँ खिचड़ी नाई आवत जात। जब हमरे ओरी उ रीति रिवाज नाई ना तो होई कहाँ से खिचड़ी खिचड़ा लेके दे हमार माई बाबू। पैसा भेज दे है ना अकाउंट में 5000, वही लेके खुश रहे। बट हाँ, त तब उहे पैसवा निकार के तू खाए लिहू। छू जिन हमार ढुंडी ढोड़ा जितना बनाई धरे हई, उहे जो नोट आए तोहरे नैहरे से ना, उहे ले ले खाऊ। देखे है ना बिटियवन के जितना दे हऊ, देखे है ढूंढी बनाए हऊ, ना मूंगफली, ना काजू बादाम, ना कुछ। उहे चाउर पीस के मुट्ठी बने बने दे दे हऊ है। बड़ा निकाय। हमरे जवन जुहान तवन अपने बिटियन के देहे, तोरे हियाँ तुहउ नाई आट। भला चौरे गेहूं अलुए अलू भेज दे होते। हमरे काजू बादाम नाई आट त नाई डाले। कहे दू चार ठे धइ दे, हमहू सब बिना त कुल दई नाउ बिटिया नाई के। बोलवावा जिन अब हमसे, रिस लाग बा हमरे। लड़ुआ बना रहा है, कब धरान है, पतोहियो बिना, कुल त उठा उठा बिटिया नाई दे दिहू। तू त कुछ खातू पीवती नाई ना, उहे नैहरे से नोट आए, उहे खा का तोहे धई देई तब। हमरे जवन जुहान हम दे अपन बने चुने के देहे बिटियन के, खाए खाए त हाथी भई है, उहे देखत ही है। अरे त बूढ़ा मोटाए के तोर भतारे कमाई खाता ही का, हम जौन इतना मोटाए, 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 मोटाए चापे है उहे। मोटा नहीं त अपने भतारे कमाई खाता ही तोहरे, तोहरे आँखी में धस गई है, तबे देखत ही धीरे धीरे हम गली जात ही। ई महीना में हमार 2-3 किलो वजन कम होइ गवा। देखत ही खाए के एकदम भैंस भई है, अब का करबू खाए के? तब उहे खाए के मोटान रहा। हाँ, तो तहू मोटाई जो ना। भैंस सवेर जब भैंस दुह के अबू तबई एक लोटा दूध पीनावत हूँ, कुल कहाँ जाता? कहिए पियाए रहे दो जग दूध हमका, ते कहिए देहे रहे? तोर भतार देहे रहा का? दिना भर इतना खटी था त पी लेहे त का भवा? इतना मने में कपट रखबू, छल कपट, त कहाँ से मोटाबू? हमरे मने पाप रहत तई बड़ी नीक है ना। हाँ, दिन भर खटत ही त दुबराब ना। तोरी के नइया खाली दिन भर बैठे बैठे फोन चलावत ही का? पतोहू के देख के जरत हऊ त का दाना लागे तोहरे? हमें देखा, दुइये रोटी खाइत लेकिन एकदम टनटनान रहित है। तोरी के नाई देख के सबके जरती नाई। ऐसे केहू के सास होथिन, सास होए बिदा मार करे रहू तू। तोरी के नाई पतोह जेकरे मिल जाए ना, ओकर घर बसा बसान उजर जाए। दिन और रात खाली हेलो हेलो इहइ होता। हे देखा, हमका इतना बरबरा जिन, तोहरे मुँहे के लागे, जे 2 किलो घी खाए तोहरे मुँहे लागे, समझू? रुका, हम फोन लगाइ देत ही अपने नैहरे, ला बतियाल, काहे खिचड़ी नाई आई। तहिन दिन भर बतियो, हमें नाय बतियाइ बा। अब नाय भेजन त का बतियाई? आदमी के सोचे चाहे, बिटिया बहिन है, भेज दे खिचड़ी खुचड़ी, साल भरे में एक दाईं जात है। अब तोरे नैहरे वाले नाय आड़ त नाय भेजन, का बतियाई, बतिया भेज दही। अब त बीत बीत आएगी खिचड़ी खुचड़ी। बुढ़िया, भौजी कैसे परेशान करत है, हाँ? नाई खिचड़ी आए त नाई आए, का जरूरी है वहाँ? अपनी घरे नाई बा, लेड़ी बिया खा।